हे भैया, हे भैया, ए, हमार सबन ये देखा कर, हम जौन हम पेशाब कइके आवत है। अबे हमको कुली समझे का बे? हम मोर भैया, मोर भैया, तुम्हारा बैगवा, हम तुम्हारे यहाँ खड़ा होके हम इंतजार करेंगे का? हमारा दोस्त आएगा, हम चले जाएंगे, तुम्हारा बैगवा हम अरे मोर भैया, बहुत जरूरी हो, बहुत जोर से लाग हो, कइके आवत है, 1 मिनट मोर भैया। अरे साला, ये कैसे कैसे लोग यहाँ रहते हैं बे? चलो जल्दी दिखाओ यार, हमें जाना है यार, हमारे दोस्तों का फोन ही नहीं लग रहा है, क्या बताएं हम, चलो यार। वो आदमी का भाई, वो का, वो आदमी, कहाँ? वो, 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 वो। बाहर दिख नहीं रहा यार। वो अंदर, जो अंदर। अंदर है? हाँ, अंदर, वो देखो, अंदर। अरे, यहाँ अंदर तो कोई नहीं भाई साहब, अंदर तो कोई नहीं। अरे चलो भाभी, एक नंबर माल हो तू। नंबर माल है। हेलो, अरे हाँ यार, कब से हम अगोरत ही है, तू कहाँ है भाई? पहुँच गए, पहुँच गए, चल जाओ। बड़ा सुकून मिला हमें यहाँ आके। चले अपने दोस्तवा का फोन लगाए हम थोड़ा सा। The subscriber is currently switched off. The subscriber is currently switched off. बंद क्यों बता रहा है यार? अब क्या बताए? अच्छा, इनसे पूछते हैं। ए मैडम जी, थोड़ा सा। मैडम लोग को अरे मैडम जी, कहाँ मार रही हैं आप? अच्छा, ये, सॉरी, सॉरी। ये बट हम, वो का मार दिए, आप बोली ही नहीं निकले। ये पूछ रहे थे, हमारा दोस्त यहाँ आया था का? अरे यार, दोस्त का पता ही तो पूछ रहे थे, साला मारा क्यों बे? फोनवा लगाए, इसको का पता है, साला इसका मौके पर फोनवा बंद हो जाता है, पता नहीं क्यों। The subscriber is currently switched off. Please try after some time. क्या करें हम, कहाँ जाएं? साला समझ में नहीं आ रहा है। हे भैया, हे भैया, हाँ? ए, हमार सबन ये देखा कर, हम जौन हम पेशाब कइके आवत है। अबे हमको कुली समझे का बे? हम मोर भैया, मोर भैया, तुम्हारा बैगवा, हम तुम्हारे यहाँ खड़ा होके हम इंतजार करेंगे का? हमारा दोस्त आएगा, हम चले जाएंगे, तुम्हारा बैगवा हम अरे मोर भैया, बहुत जरूरी हो, बहुत जोर से लाग हो, कइके आवत है, 1 मिनट मोर भैया। अरे साला, ये कैसे कैसे लोग यहाँ रहते हैं बे? बैग साला यहाँ छोड़ के चला गया। अब इसका हम बैग जब तक देखेंगे तब तक, अरे साला, का बताए। चलो अच्छा, उसको आने दो तब। कर रहा है, टाइम भी बहुत ज्यादा हो रहा है। हमारा दोस्तवा साला मेन वक्त पे बंद ही हो जाता है फोनवा। बहुत सुकून मिला। बहुत सुकून मिला? हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। अरे धन्यवाद नहीं, अब तुम वहाँ खड़े रहो, ठीक ना? हम थोड़ा सा हम भी मुट्ठी करके आ रहे हैं, समझ गए? अच्छा, जाइए, हाँ, तुम अपने को होशियार समझते हो का? ठीक है, अब तुम यहाँ हमारे ये बैगवा देखते रहना, मेरा सूटकेस, ठीक ना? ठीक है, ठीक है। हम आ रहे हैं तुरंत सुसु करके। ठीक है, ठीक है। हाँ, पता नहीं कहाँ कहाँ से होशियार अपने को समझते हो। हम आ रहे हैं, खड़े रहो। ठीक है। ससुर का मुँह तो देख ले रहा है। साला हमको बुड़बक समझते हैं लोग। हाँ, चले अब। आज कौनो बोनी उनी ना, कौनो देखातो ना सारे। हमको चूतिया समझ रहे थे। अरे भाई साहब, एक पतला सा आदमी काला से यही खड़ा था, सूटकेस लेके हमारा, उसको देखे का, कहाँ गया? ना कुछ ना मारो। अरे यार, चलो, हम यहीं अभी उसको यार खड़ा करके गए थे वहाँ पेशाब करने, और वो यार बोला कि हम यहीं रखा रहे हैं, देख रहे हैं, पता नहीं कहाँ चला गया यार। हम भी नहीं देखे। अरे यार, हमारा उसमें सब कुछ था यार, हमारे दोस्त के लिए हम कपड़ा लिए थे यार, उसको मोबाइल उसी में रखे थे यार। अरे साला, हमारा सूटकेसवा लेके चला गया यार, का बताए, हे भगवान। ये तो साला कौन सा स्टेशन में एक तो बुला दिया, उसका फोन भी नहीं लग रहा है, स्विच ऑफ बता रहा है, का बताए हम। अच्छा, अच्छा, तुम परदेसी हो का भाई? हाँ, हाँ भाई, परदेसी तो हैं। का हुआ? तुम देखे का हमारे दोस्त को? हाँ, हाँ, हाँ। जो एक यही खड़ा था अभी ना, लंबा सा जो ना। हाँ, हाँ, भाई, भाई, हाँ, हाँ, भाई। वो बड़ी वाली बैग लेकर ना। हाँ, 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 बड़ी बैग था। तुम, अरे, लेकिन यार, तुम कैसे जानते हो को बड़ी बैग थी? यही रहा तो गल, लेकिन भाग ना। अरे यार भाई, जब जानी तो कह रहा तू। कहाँ है वो? चलो भाई, थोड़ा सा मिला दो यार भाई, चलो, चलो, मिला दो। उसमें हम ये कुल बैग तुम्हें पर अच्छा ना लगा तुमको। नहीं, नहीं भाई, ये रहने दो। कुछ इंसानियत होता था हमरा पीने। नहीं भाई, हमें डर लग रहा है यार। अरे, हम चोर लग रहे क्या तुम्हें? नहीं यार, तू भाई साहब, चलो हमको दिखला दो उसके बाद। चोर ना है भाई, कुछ इंसानियत होती है, ठीक है? अच्छा भाई साहब, चलो ठीक है, लेकिन उसको दिखा दो यार, चलो, बहुत थक गए हैं हम, क्या बताएं यार। ये लो। वो वाला, वो वाला। हाँ? वो वाला, वो वाला। ये हो वाला? हाँ। ये लो। चलो भाई, चलो जल्दी दिखाओ यार, हमें जाना है यार, हमारे दोस्तों का फोन ही नहीं लग रहा है, क्या बताएं हम, चलो यार। वो आदमी का भाई, वो का, वो आदमी का, वो, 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 वो। बाहर दिख नहीं रहा यार। वो जो अंदर का, जो अंदर। अंदर गया? हाँ, अंदर, वो देखा, अंदर गया। अरे, यहाँ अंदर तो कोई नहीं भाई साहब, अंदर तो कोई नहीं। अरे चलो। अरे बाप रे बाप, ये तो साला वो अभी लेके चला गया। अरे यार, यहाँ सब चोर साले बचे हैं का? अरे राम रे राम, अब का होगा, हम कहाँ जाएं यार, समझ में नहीं आ रहा है। अरे यार, भाई साहब किधर गया? चले ढूंढे हम कहाँ गए। छाँय बाटे, थोड़े से रुक जाइए। देखी सार परदेस आयो का का लिया हो। अरे ये सरवा परदेस से तकिया लिया है, देखो। देखी मन कुछ ले हुए बाटे। ये सार असली माल ते मन रखे रहा। चला, काम बन के बताए, 10 सारे के। काहे गुस्सात है, जानू है ना? अरे, हमार सोना है, तू तो गुस्सात है, हमें तो गुस्सा चाहिए ना। हाँ, गुस्सा मत, काहे गुस्सात है? हाँ, चला तोसे आजुस झगड़ा ना करम। हाँ, इतना तो होत रहत ह। हाँ, हाँ, जानू है ना? नाहीं तो चढ़ावत ना, मतलब बतावत है ला। हाँ। साला पता नहीं कहाँ गया यार, समझ में नहीं आ रहा। हाँ। ए मैडम जी, हाँ। कोई चोर आप देखी का इधर जाते हुए? चोर देखा ना, मतलब नहीं। अरे मैडम जी, काहे मार रही हैं आप? हाँ। मैडम जी, थोड़ा बता दिए, हम बहुत हम बता दिए यार। अरे मैडम जी, डिस्टर्ब कहाँ कर रहे, बस यही पूछे ना आपसे, अगर तो चोर भी तो देखा भी तो आई कि अपन काम करे भी रही। अरे मैडम जी, आप काम अपना करिए, यही से सिर्फ पूछ रहे थे किधर एक चोर हमारा बैग लेके भाग गया। कहाँ जात, हमें केहू से ना मतलब है। अच्छा, ये मैडम जी, एक बात बताइए, हाँ। हमारे दोस्त को आप जानती हैं क्या? नहीं, हम दोस्त को अरे बाप रे, यहाँ साला, इसके गांव साला सब मार रहे हैं, झापड़ गए मैडम जी, बस वही तू तो हमें मैडम जी कहते, तोके मैडम जी लौकत ही, हाँ? अरे तब का हम बोले, हमको साला खुद समझ में नहीं आ रहा है। अच्छा ठीक है मैडम जी, जाइए आप, हम जा रहे हैं। देखो, मैडम जी का, अब हाँ यही लाते लाते खपस नाई। अरे। नीच कहाँ का नदी गाड़ा नहीं तो। अच्छा मैडम जी, बात करिए आप। आदमी से झगड़ा करे, दिमाग ऐसे खराब, चुप मार के हमके बतियावे दे, बीचे में बोले मत। ठीक मैडम जी, अपने आदमी से बतियाओ, हम जा रहे हैं। कहाँ से? ए, ठीक मैडम जी, अरे हाँ, साला। एक कुकुर रहा, ऊ वाला कुकुर ना, मार है इससे। तब बस दिमाग खराब करे है, नीच कहाँ का। अरे राम, अरे, अरे, अरे बाप रे। अरे यार, गजब बतिया रहे, तुमको नहीं लौक रहा है, हमको नहीं लौक रहा है। ये करिया चश्मा जौन पहन चला था ना, ओकरे निकाल के जेबा में रख ला, तब चला कर रास्ते, ठीक है? अरे यार भाई साहब, अच्छा एक बात हम पूछ रहे हैं तुमसे। एक बात ना, तनी से पूछा, हम एक ना बताई पूरा। अच्छा यार, अच्छा ये बताओ। ये यार कौन मतलब है? अरे भाई साहब, तुमसे ये पूछ रहे हैं कि यहाँ के औरतें काहे मैडम बोलने मार रही हैं यार? मैडम बोले रहे हैं? हाँ। कितना मारे रहे? कितना? बहुत झापड़ झापड़ मारी है। तब तो सार लगा तो कुछ कुछ ठीक है चपा। का हुआ भाई साहब, कुछ बोले का? कुछ ना, नहीं, कुछ ना बोले, कुछ सुना का? नहीं, दरअसल भाई साहब ना, ये दरअसल वरअसल कुल छोड़ा, ये जौन साफ साफ बताओ एकदम। ऐसा है भाई साहब ना, हाँ। हम यहाँ आए थे ना अपने दोस्त से मिलने यार। और उसके बाद हम स्टेशन पे आए ना, हमारा साला सब बैगवा छोड़ लिए, एक बैग छोटा वाला, दो बैग और था। रास्ता में एक आया, इतना भरोसा दे दिया कि हम उस पे विश्वास कर लिए। और चलो बाद में वो भी लेके भागे यार बैग, बहुत परेशान है यार। कौन स्टेशन पे उतरा रहे? अरे वही कुकुरहैं वाला। ये वाले? हाँ। और जात कहाँ रहे? अरे यार, हम जा रहे जौनपुर। परदेसी है का तू? अरे भाई साहब, और का, हम आए हैं अभी मुंबई से आ रहे हैं, उस दोस्त से अपने मिलने, उसका फोन बंद बता रहा है यार। अच्छा भाई साहब बताओ, हमें बताए नहीं, काहे ऑटो मार रही है यार, पूछने पे बोल दिए मैडम जी तो। यही मार मारत रही ना। हाँ। औरतन के देखे के बाद ऐसे कहल चाहिए तो है कि भौजी तू एक नंबर माल लगत हो, तब ना मारी है। अच्छा, भौजी एक नंबर माल लागत हो। हाँ? तब ना मारी है। अच्छा, भौजी एक नंबर माल लागत हो ना? अरे यार, का बताए यार, हमारा दोस्त पता नहीं कहाँ चला गया साला। जा सार तू आज कहा भौजिन के माल, ओकरे बाद तब देखा तू ओकर मजा। इतना घाम है हउए। उनका छाँव ले तब चल। अरे साला, हम तो परेशान हो गए, का बताएं यार, यहाँ आके फंस गए। और ऐसा साला दोस्त है ना, अब की बार जाएंगे साले बुलाने से आएंगे नहीं। समझ में नहीं आ रहा है किससे पूछे। अरे साला, वो का बोला था, भौजी एक नंबर माल हो। हाँ, भौजी एक नंबर माल हो। अब इनसे पूछते हैं। का बोला था, भौजी एक नंबर माल हो। ए, भाभी एक नंबर माल हो तू। साला। एक नंबर माल है, एक नंबर माल है। काहे मार रही हो मैडम जी? मैडम जी, मैडम जी। अच्छा, अच्छा, एक मिनट। मैडम जी लोग अच्छा, एक मिनट, मारिए मत, ये बात बताइए। अच्छा, यहाँ हम का कहें आप लोगों को, बताइए। भौजी। भौजी। अच्छा, भाभी जी ना? हाँ, भाभी। भाभी जी, हाँ। भाभी जी ना, भौजी। अरे हाँ, भौजी, भौजी, अच्छा। भौजी, भौजी। अब तो हथवा अपना कंट्रोल में कर लीजिए। एक बात हम पूछ रहे थे भौजी, भौजी, हाँ, भौजी ना? हाँ, भौजी, भौजी। भौजी। हाँ, भौजी। ये पूछ रहे थे हम ना, हमारा दोस्तवा ना, मतलब, का बताए, सही बताए, कैसे बताए, समझ में नहीं आ रहा, भूल जा रहे हैं। हाँ, हम आए थे अपने दोस्त से मिलने भौजी, ना, यहाँ पर आए थे और हमारा सामान सब स्टेशन पे चोरी हो गया और हम साला दोस्तवा को अपने फोन लगा रहे हैं, फोन वही नहीं लग रहा है, हम बहुत परेशान हैं भौजी। सामान कुल चोरी हो गया? हाँ। कहाँ, कौन स्टेशन पे? अरे वहीं कुकुरहैं वाले। वहाँ बहुत चोर रहत है, वहाँ पूरे जितना आदमी रहा कुल चोरे रहत है, बस खाली जो आवे जाए वाला रहा उन्हें ना चोर रहत है। अरे भौजी, अब का बताएं? चोर अइहैं ना, इतना बड़का बड़का बैग लेके अइहैं, ओकरे बाद हुईं तोहरे मतलब समझ लेके रख देइहैं, फिर हड़बड़ा करके फिर उठा ले जाए, उठा के लेके चल देइहैं। अरे भौजी, आप तो नहीं मिली है, का इतना डिटेल से जानती हैं? हमारा चोरी भा कई बार ना, तब से हम जान गए हैं। अच्छा भौजी, अच्छा बात बताइए, हमारा दोस्तवा नहीं मिल रहा है, हम का करें, समझ में नहीं आ रहा है। दोस्तवा घरवा कहाँ हो, कुछ पता तो हा, जानत है? अरे दोस्तवा घर है वो, का बता रहा था, हगनपुर, नहीं, हरकपुर का? अरे हाँ भाभी, हाँ, हाँ, हाँ भाभी। अब काहे मार भौजी। अरे हाँ भौजी, हाँ भौजी, हाँ, हाँ, सही बता रही हैं। हाँ, हगनपुर। हरकपुर। हाँ, हाँ, वही भौजी, हाँ। कहाँ है ये भौजी? यही है। हाँ? यही है? हाँ। तब साला हमारा दोस्तवा, लेकिन हम दोस्तवा को देख कहाँ है, हमें तो नहीं पता है। दोस्तवा फोटो वोटो पहचान कुछ है? अरे हाँ भाभी जी, ये तो हमें पता ही नहीं, फोटो हम दिखाए होते तो आपको कब का मिल गया होता। अरे यार। बेवकूफन के पहचान कहाँ है? अरे भौजी, हम का बताएं, हम बहुत परेशान हैं, जब से आई स्टेशन से उतरे तभी से साला एक लात घूंसा मार रहे हैं सब लोग। रुको, अच्छा हाँ, सही बात बताई आप, फोटोवा तो दिखइबे ही नहीं करे आप सबको हम। ये देखिए, ये फोटोवा दिखइबे ही नहीं करे। ये देखिए। ई तो हमरे गउँवा के, लास्ट गउँवा के वही घरवा हवे न। आप जानती हैं का इसको? ई भगई है, हमरे गउँवे के है। नहीं, भगई इसका नाम नहीं है, हाँ। रवि नाम है इसका। रवि नाम हउवे, लेकिन सब भगई भगई कहत होई सब। तभी तो साला हम कंफ्यूज हैं ये, लेकिन अब तक हम फोटो दिखाए होते, साला हम भी कितना बुड़बक हैं। वही मतलब हउए स्टेशन के तनका ओहर मतलब हउए घर बा, जितना दूर आया है, हाँ। उतने दूर ओहर जाए के होत है, लास्ट गाँव में। फिर उधर जाना पड़ेगा? हाँ। अरे भाभी जी, सही बात भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। ये फोटो दिखाया होता, इतने दूर ना आवे पड़ा, तब वो अरे भाभी जी, जब से चोरी हुआ हम कंफ्यूज हो गए हैं, कहाँ हम दिखाए, कहाँ करें, समझ में नहीं आ रहा है। अच्छा भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद। भाभी जी आए, भौजी। हाँ भौजी, बहुत बहुत धन्यवाद आपका भौजी। किधर से जाएं? इधर से कि इधर से? इधर? ऐसे, हाँ, ऐसे। इधर से ना? हाँ। ठीक है भौजी, भौजी धन्यवाद भौजी। एक एक पागल।